दादा, एक ससुरार हम फंस गए। हेलो बप्पा, बचा लो बप्पा, नहीं हमरे ससुरालिया हमें बहुत मरिहैं। का भा? अरे बप्पा, हम ससुररिया अपने आए ना, बस अपने ससुररिया से एक बोरा चाउर बेच डारेन चोराए के। अरे दादा, लाओ अपने भैया के लगे फोन लगाई। हेलो भैया, भैया हमें बचा लो, हम अपने ससुरार आए ना। का भा? अरे भैया, तई बस ससुररिया आए ना, बस अपने ससुर के बिटिया के छेड़ दिहन, ससुररिया भर लपटिया के बहुत मारे रे तो। अरे दादा। हेलो टुनटुन, टुनटुन, ई बताओ, तू आजकल सुनेन बहुत टुन टुन करे लागी हो कलुआ के साथे, हाँ? का भा? तब तू कलुआ से आज काहे हंसी हंस के बतुआ रहे हो? अरे, हेलो टुनटुन, टुनटुन, ई बताओ, तू बदके हमसे कहि के कि मिलइबे, उ नाई आयु? हाँ? कहाँ बैठा रहे? तोरे धनवा खेतवा, जहाँ धनवा काटे रहे, मेढ़िया पे तो बैठा रहे हम फेटारा साहब घर। मुझे प्यार तुम्हारा मिल न सका, मेरे दिल की नगरी लूट गई, कहीं खबर न हो जाए। से मेरी जान जिंदगानी। हाँ भैया, नमस्कार। भैया, हाँ भैया, नमस्कार, नमस्कार। और भैया? और का, ठीक है, और का? अरे भैया, सुनेन तुम्हें गौवा वाले बहुत मारिन ही। हाँ, मारिन तो ही भैया। हाँ। आँख मरले उ तनी तनी हंस के, हंसी ले गईले मनवा में बस के हो। बानी बेचैन, चैन मिले ना लड़त नजरवा से। आँख मर भैया, ससुरार मा दमाद के बहुत कदर हुअत है। हम चला गेन अपने ससुरार, 7 दिन तक हमार सास लगातार पालक के साग खवाइन। आठे दिन कहिन, "भैया, का बनाइ ली?" हम कहेन, "का बनइबो, बताइ दियो, खेतवा हम चर ली और का।" हेलो अम्मा, अरे दादा, हमें बचाइ लो, नहीं बप्पा हमें मार रही है यार। का बा? अरे अम्मा, हम बाजार मा गेना, बस हमार टुनटुनवा मिल गए। अब ओका हम कुल पैसो गोलगप्पा खवाए थे, जौन बप्पा थी ना, बप्पा हमें मार रही है। भैया, बीड़ी सिगरेट पिए वाले लोग ही बीड़ी सिगरेट पिए के बाद अइसन अपने पैर से मसलत हैं एका कि यस लागत है कि जाए के कोर्ट में इनका गवाही दे देई और इनका फांसी होइ जाई। हाँ भैया। 70 वाली मार के डायरेक्टर भइले रे ननदी, डायरेक्टर भइले रे ननदी। सावन में राजा मोर पियक्कड़ भइले रे ननदी। अरे दादा। हेलो टुनटुन, टुनटुन, हमें माफ कर दियो, हम तुहसे शादी ना कर पाइबे। का बा? टुनटुन, हम तुहसे नाहीं, तोरे बहिनिया से प्यार करी थे। अरे दादा। अरे दादा। हेलो टुनटुन, टुनटुन, हमें माफ कर दियो, हम तुहसे शादी ना कर पाइबे। का बा? टुनटुन, हम तुहसे नाहीं, तोरे बहिनिया से प्यार करी थे। अरे दादा। छोड़ के ना जा हमरो राजा, आग लग जाई खजाना में। लुधियाना, ए हे हे। ना जा, ना जा। लुधियाना जनी जाई, फोन क दी का। ना जा खफा होके मुंह मुझसे मोड़ के, हम खुद ही चले जाएंगे तेरा शहर छोड़ के। ना जा खफा। No, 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 no. आँख मरले उ तनी तनी हंस के, हंसी ले गईले मनवा में बस के हो। बानी बेचैन, चैन मिले ना लड़त नजरवा से। आँख मर लाओ अपने बप्पा के लगे फोन लगाए। हेलो बप्पा, काहे के रोइत है? अरे बप्पा, तू हमार कहा नाहीं मानत हो। कौन कहा? हमार तू बिहावा नाहीं करावत हो टुनटुन से। अरे दादा, अरे बाप, हमार टुनटुन हेराए गई। हेलो, राजा बहरेची भैया, अरे दादा, हमार टुनटुन कहूँ हेराए गई भैया, नाहीं मिलत है। हाँ? धान काटे गई हैं? अच्छा। हेलो बप्पा, बप्पा, अब ई दर्द हमसे नाहीं सहा जात है और बिना टुनटुन के हमें नाहीं रहा जात है। टुनटुन के याद मा कैसे हम जिंदगी काटी, हमार जिंदगी होइगा बप्पा माटी। अरे जहर खाना मगर दिल लगाना नहीं, हुस्न वालों की गलियों में जाना नहीं। अरे बप्पा, अरे दादा, हेलो बप्पा, तुम्हें एक बात पता चला है? टुनटुन के बाप हमें गिराए गिराए मारिन ही। काहे? काहे कि कलिहाँ तई बार टुनटुनिया छेड़ दिया ना। आय, तू मरबो जूता समय। अरे बप्पा, अरे दादा, हेलो बप्पा, बप्पा शाम का हमें रुपया दे दो, नहीं बुआ अपने घर मा ना घुसई देहैं। काहे? काहे कि हम बुआ के घर से एक बोरा चाउर चोरा के बेच डारा। अरे दादा। हेलो बप्पा, बप्पा, अब की लगन मा हम परदेस से नहीं भाग आए थे घरे, और हमार बियाह कराए दियो। काहे? काहे कि बप्पा कोई हमें मुहारे पे खड़ा नहीं होए दिया था। आए? जूता से मरबो। भैया, हमरे यूपी बिहार के एक ठो लौंडा अपने प्रेमिका से अपने प्यार के इजहार कैसे करत है? कहत है कि ताजमहल कौन चीज बा, ओहसे बड़ी इमारत तुहका बनवाए देंगे, और मुमताज तो मर के दफन हुई थी, ससुरी तुमको जिंदे ही दफना देंगे। भैया, पहले सभे कहा रहे कि प्यार अंधा होता है, लेकिन अब उसने अपना इलाज करवा लिया है, क्योंकि अब वो गाड़ी, बंगला, जमीन, जायदाद सब देखकर तब होता है। हाँ भैया। हेलो फूफा, हम कमलेश प्रेमी बोल रहे हैं, गोंडा वाले। फूफा, हम कह रहे कि हमार बियाह कराई दो, हम ऐसे ना घूम पइबे अंधा सार घाट। हेलो टुनटुन, हम कमलेश बोली थे, ई बताओ कि तू हमसे मिले अइबो कि ऐसे रोए रोए हम मर जाई? आय? मर जाई चाहे धस जाई, तुसे मतलब नाहीं है। हेलो बप्पा, बप्पा, अब की लगन मा हम परदेस से घरे भागा आए थे, हमार बियाह कराए दियो। काहे? काहे कि हमार मलवा कहते कि बियाह कर लियो। आय, जूता से मरबो। भैया, कुछ दिन पहिले हम अपने पड़ोसन का 5000 रुपया उधार दे दिया ना, और काल जब आपन पैसा वापस मांगेन, तब जानत हो हमार पड़ोसन का कहती? कहती, "हे, तू बड़े हैंडसम लागत हो। अब भैया, तू ही बताओ, हमार पैसा डूब गा का?" अरे दादा, हेलो टुनटुन, टुनटुन, ई बताओ, तू आजकल सुने न बहुत टुन टुन करे लागी हो कलुआ के साथे, हाँ? का भा? तब तू कलुआ से आज काहे हंसी हंस के बतुआ रहे हो? हेलो अम्मा, अरे दादा, हमें बचा लो नहीं बप्पा, हमें मार रही है यार। का बा? अरे अम्मा, हम बाजार मा गेना, बस हमार टुनटुनवा मिल गए। अब ओका हम कुल पैसो गोलगप्पा खवाए थे, जौन बप्पा थी ना, बप्पा हमें मार रही है। ला अपने बप्पा के लगे फोन लगाए। हेलो बप्पा, काहे रोई थे? अरे बप्पा, तू हमार कहा नाहीं मानत हो। कौन कहा? हमार तू बिहावा नाहीं करावत हो टुनटुन से। अरे दादा, अरे बाप, हमार टुनटुन हेराए गई। हेलो, राजा बहरेची भैया, अरे दादा, हमार टुनटुन कहूँ हेराए गई भैया, नाहीं मिलत। हाँ? धान काटे गई हैं? अच्छा। हेलो बप्पा, बप्पा, अब ई दर्द हमसे नाहीं सहा जात है, और बिना टुनटुन के हमें नाहीं रहा जात है। टुनटुन के याद मा कैसे हम जिंदगी काटी, हमार जिंदगी होइगा बप्पा माटी। ना जा खफा होके मुँह मुझसे मोड़ के, हम खुद ही चले जाएंगे तेरा शहर छोड़ के। ना जा खफा। हेलो टुनटुन, टुनटुन, ई बताओ, तू बदके हमसे कहि के कि मिले अइबे, उ नाई आयु। हाँ? कहाँ बैठा रहे? तोरे धनवा खेतवा, जहाँ धनवा काटे रहे, मेढ़िया पे तो बैठा रहे हम फेटारा साहब घर। लाओ अपने बसाता बुआ के लगे फोन लगाई दी। हेलो बसाता बुआ, पाए लागी। अरे बुआ, आज हमसे एक ठो गलती होइगा। का? अरे हम फूफा कहे तई ज्यादा पियाई देना, घर के पिछोरवा में गिरा परा है, उन्हें उठा ले जाओ। आँख मरले उ तनी तनी हंस के, हंसी ले गईले मनवा में बस के हो। बानी बेचैन चैन मिले ना लड़त नजरवा से। आँख मर 70 वाली मार के डायरेक्टर भइले रे ननदी, डायरेक्टर भइले रे ननदी। सावन में राजा मोर पियक्कड़ भइले रे ननदी।